नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है आलू पत्ता गोभी के बहुते बढ़िया स्वादिष्ट सब्जी, जौन कि आप सभे बनइहो तो ई मेर के आप सबका बहुत ज़्यादा पसंद आई। तो अगर आपका आज के वीडियो नीक लागी तो वीडियो का लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो सबसे पहले का बनावे खातिर हम ले लेने कढ़ाई। कढ़ाई में ना डाल देउ 2 से 3 बड़ा चम्मच तेल। तेल अच्छे से गरम हो जाए, फिर डाल देउ एकदम जरा सी हींग। एके साथे डाल देउ 1 छोटा चम्मच जीरा, 1 छोटा चम्मच सरसों के दाना। इमान हम थोड़ा सा अदरक भी काट के डाल दिहन है। आप चाहो तो कद्दूकस करके भी डाल देउ। दुई हरी मिर्ची डाल दिहन है। तो एका सबका एकदम अच्छे से चलाए चलाए के पकाए ले का है। 2-3 मिनट लगत है, एकदम अच्छे से ही पक जाए। तो ये हो चुका है। अब हम डाल देबे एमहन एक प्याज। तो एकदम लंबा लंबा पीस में हम काटेन है, आप अपने हिसाब से कोनो भी आकार में कट कर सकत हो। तो एका अच्छे से भून लिए का है। तो एकदम अच्छे से ही पक चुका है, आप देख सकत हो एकदम बढ़िया सुनहरा रंग आ चुका है। अब हम डाल देबे एक आलू। तो आलू का एकदम बढ़िया हम छोटा छोटा टुकड़ा में काटेन है, तो एका अच्छे से भून लियो ताकि एके जौन परत है ऊपर वाली हल्की कुरकुरी हो जाए। तो एका हम अच्छे से भून लिहन है। एके ऊपर अब हम डाल देबे शिमला मिर्च। तो हम आधी शिमला मिर्च के ऐसे लंबाई में काटेन है। शिमला मिर्च डाले से सब्जी के स्वाद बहुत बढ़िया, मतलब अच्छा, बहुत ज़्यादा लागत है। तो एक टमाटर भी हम लेहन है, वहू का बीज निकाल दिहन है, ओकर लंबाई में काट लिहन है। एका अच्छे से भून लिहन है 2-3 मिनट तक। अब ढक के 2 मिनट पका लियो। तो एका हम 2 मिनट तक पका लिहन है। तो आलू, टमाटर, शिमला मिर्च सब कुछ अच्छे से हल्का हल्का, मतलब हल्का सा सॉफ्ट होइगा, बहुत ज़्यादा नहीं पका है अभी। तो अब एमहन डाल देउ मसाला। तो 2 छोटा चम्मच धनिया पाउडर, 1 छोटा चम्मच लाल मिर्ची पाउडर, 1/4 छोटा चम्मच हल्दी पाउडर डाल के अच्छे से भून लिहन है। फिर एमहन हम डाल देबे पत्ता गोभी। तो हम आधा किलो पत्ता गोभी का एकदम अच्छे से धुल कर और लंबा लंबा पीस में काट लिहन है, एकदम पतला पतला, आप देख सकत हो। तो एका अच्छे से भून लिया जाए 2-3 मिनट के लिए। तो एका अच्छे से भून लिहन है। अब एका ढक के मीडियम फ्लेम पर 2 मिनट पका ले का है। तो ये 2 मिनट तक हम एका अच्छे से पका लिहन है और आप देख सकत हो ये कम भी होइ गए है, पहले से काफ़ी ज़्यादा कम होइ गए है। तो सबसे पहले तो एका अच्छे से मिलाए लेव आप। ओके बाद में आप एमहन डाल देउ नमक। अगर आप पहले नमक डाल देउ तो नमक ज़्यादा भी हो सकत है, तो इसे आप जब सब्जी कम होए वाली होए तो कम हो जाए तब आप डालो। फिर हम थोड़ा सा गरम मसाला डाल के अच्छे से मिलाए दिहन है, ढक के 2 मिनट और पकाए लेव। तो एका हम 2 मिनट और पका लिहन है और सब्जी हमार अच्छे से पक चुकी है। आप चाहो तो कोनो भी आलू उठाए के चेक कर सकत हो। तो सब्जी एकदम बढ़िया से पक के तैयार हो चुकी है। थोड़ा हरी धनिया ऊपर से डाल देउ और एका सर्व करे खातिर एकदम बढ़िया तैयार है। तो एका हम निकाल दिहन है एक प्लेट में। आप देख सकत हो कितना बढ़िया लागत है सब्जी। आप इस सब्जी का चावल के साथे भी खा सकत हो और रोटी के साथे भी, सबके साथे बहुत बढ़िया लागत है। तो आप एका बनाओ, खाओ, अपने अनुभव में कमेंट करके बताओ। अगर वीडियो पसंद आवा है तो लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।